हमका फोन किहे आधा घंटा होइगा, कहिन अब्बे तुरंते हम अउते हई। अब इतना देर से हम खड़ी है, अबहीं अउबे नाहीं किहिन। फिर से फोन लगाई तो देखी कहाँ अहैं, अइहैं कि नाहीं, नाहीं हम जाई घरे। अब कहाँ फोन लगावत हऊ? या देखा, हम आइ गएन। हमका बलाइ लिहा, अपना पता नाहीं कहाँ रहि गया है, कब से आइके हम खड़ी है हियाँ। अरे, जैसे तू फोनवा किहू तैसे तुरंते हम निकरन है, अब अउतो तो टाइम लागत है। अच्छा बतावा, केथू ताईं बलाई हू? केथू ताईं बलायन है? अरे, तुहें कुछ जनाए बनाए परत है कि नाहीं? हैं? बतावा भला, अब ऐसे रोज रोज कहूँ हियाँ, कहूँ हुआँ, कहूँ अगवारे पिछवारे, कहूँ खेते मा, केहू बगिया मा, चारी वारी मिले ताईं बलावत है, ये हमें अच्छा नाहीं लगते। अभी रोज रोज कई कहानी बंद करा, जाना? तब तू का चाहत हिउ? अरे, हम यह चाहत है कि बियाह कइ लिया, ओकरे बाद तो फिर जितना मन कहे उतना बतला। हाँ, तो इतना आसान थोड़ो बा कि ऐसे तू कहि दियो हम झट से बियाह कइ ली। अब तोहरे घरे वालन से बात करे के परे, हमरे घरे वालन से बात करे के परे, जब घरे वाले मनिहे तबन बियाह होए। हाँ, तो हाथे पे हाथ धरे काम ना चले। आज आइके हमरे मम्मी पापा से बात कइ लिया, अपने मम्मी पापा से बात कइ लिया। देखा, ऐसे डायरेक्ट तोहरे घरे ना आइ जाबे, जाई पहिले अपने मम्मी पापा से बात करी, उनके सबका मनाई, तब तोहरे घरे आउब बात करे। तबले तुहूँ अपने घरे वाले से बात कइ लिहू। चला फिर ठीक बाटे, तू जा अपने घरे बात कइ लिया, हम अपने घरे बात कइ ली। हाँ, दोनों जने बात कइ लिया जाए, अपन बताइ दिया जाए, ओकरे बाद दोनों जने बियाह होइ जाए, अपन अच्छे से रहा जाए। ये रोज रोज यहर वहर मिलब सही बात ही ना हुए। ठीक बा, हम बहुत देर से आके खड़ी है, अब हम जात है घरे। Bye bye. Bye bye. लड़िका या बच्चा बिना हो, लड़िका या बच्चा बिना घरवा न सोहे, बहू हो बिना, बहू हो बिना अंगना न सोहे बहिनी, बहू हो बिना, बहू हो बिना अंगना न सोहे बहिनी, बहू हो बिना। लड़िका या बच्चा बिना घरवा न सोहे, बहू हो बिना अंगना न सोहे बहिनी, बहू हो बिना। ढील हेरावत है माई। हाँ बहिनी, ये मुड़वा बड़ा खजुआत रहा, तो कहन तोहरे भौजी से तिनची देखत तू, ढील उल परा है का? अब तैं कहाँ गई रहे? हम कहाँ गई रहन माई, हम तो अपने सहेली के लगे गई रहन। हे अम्मा, ये सैती बिट्टी बहुत सहेली खिया घूमे लागिन, रोज निकल जात हिन लप्पा से। हमका लागत बा ना अम्मा, एनहू के शादी बियाह के टाइम आइ गवा। एक काम कर तू अम्मा, कहूँ बढ़िया लड़िका दियख के, घर बर हेर के, एनहू के बियाहवा कइ द्या, यही लगनिया मा, एनहू जाए अपने ससुरे। जा भौजी तुहू, हाँ नहीं तो। का नहीं तो? हम सब जानी थी बहिनी, मने मन लड्डू फूटत बा तोहरे। हम जानत हई बिट्टी, तोहरे पक्की सहेली के बियाह यही अप्रैल में बाटे, तो तुहू सोचत होबू कि हमरो बियाहवा होइ जात तो भले रहा, मने मन लड्डू फूटत होए तोहरे। बक भौजी, तू तो और है नहीं तो, हम अबही बियाह उआह ना करबै। काहे ना करबू बिटिया, जब पढ़ाई लिखाई छोड़ के बैठी है, पढ़त लिखत हइये ना हो, बियाह उआह कइ दी, जा अपने ससुरे, अपने बूढ़ा बूढ़ा बनावा खवावा, है नहीं तो। तब तो कहत रहन पढ़ ही लिया, तब 12 पढ़ के घरे बैठी गयू। तोहार भौजी ब्यूटी पार्लर सीखे बा, सिलाई सीखे बा, कढ़ाई सीखे बा, कुल सीखे बा, कही थी वका कुल सीख लिया, उहाऊ ना तोहार सीखे के मन कहत। बहिनी जब न पढ़बई करबू, न कौनो गुनई ढंग सीखबू, त जा अपने ससुरे, अपने बूढ़ा के बनावा खवावा, और उहे बर्तन मांजा, झाड़ू पोछा करा। आई माई, अबही 5-6 साल ले हमरे बियाह के नाम न लियो। अबही हम न जाब चौका बर्तन हुआ करे, बूढ़ा बूढ़ा के बनावे खवावे, बर्तन मांजे। काहे न करबू बहिनी, तोहरे साथे जेतना जनी पढ़त रही टोला पड़ोस में, सबके बियाह होइगा, एक आध दू जनी के दू दू ठो लड़िका होइ गए, और तू कहती है वही बियाह न करबे। हम ना जाबै ससुर घरे हे भाभी, हम ना जाबै ससुर घरे हो। हमके लागे बहुत डरी, हाय हाय, बहुत डरी हे भाभी, हम ना जइबे ससुर घरे हे भाभी, हम ना जइबे ससुर घरे हो। हे बिट्टी, ई कुल कहे काम ना चले, ससुरवा त जाइन के परे तुहका, हाँ। रोज रोज सासू बर्तन मजवइहैं, झाड़ू लगवइहैं, पोछा करवइहैं। हो रोज रोज बूढ़ा बर्तन मजवइहैं, चूल्ह पतवइहैं, कपड़ा धुलवइहैं। हमरो लच जाए कमरिया हे भाभी, हमरो लच जाए कमरिया। हम ना जइबे ससुर घरे हे भाभी, हम ना जइबे ससुर घरे हो। ई सब कहे काम ना चले बिटिया। तोहरे बाबू से कहि दिए, तोहरे भैया से कहूँ बढ़िया लड़िका पावे, घर बर अच्छा, देख दाख के कइ दिए तोहार बियाह। लेकिन बियाह हम वही लड़का से करब ना, जौन हमरे मन के रहे। काला कलूटा बैगन लूटा दूल्हा हमरी ताई हेरी ना, बताइ दियत है, ना हम बियाह उआह करब ना। अरे नाही बिटिया, जैसे तू है वैसन तोहरी ताई लड़िका हेरब। हाँ, तब ठीक बा। अरे वाह, बड़े सही मौका पाइ गएन। मायू हमार बैठी बाटे और हमार भौजियो बैठी हैं, यही लागे चली आपन जौन कहे क होए कहि दी। माई, हे माई। का भइया, कुछ कहै चाहत है का? ई कहत हई ना माई कि यही लगनिया मा हमहू आपन बियहवा कइ ली। का कहा भइया, घर मा सयान बहिन बैठी बाटे, वकै नाई कि शादी बियाह कइ के पहिले निमकाई, पहिले अपनन बियाह के चिंता तोहरे दबाई दिहिस। देखत तो हयू अम्मा, नाई कि कहूँ बढ़िया घर बर देख के बहिन के शादी कइ दी, अपने घरे दुआरे जाए इज्जत से, तो पहिले अपनन शादी के इनका फिकिर परी बाटे। हाँ, देवर जी सठियाए गा हैं अम्मा। देखत नाई है जुग जमाना केतना खराब चलत बाटे। बहिन बिटिया ज्यादा दिन ले रखे के नाई चाहिए अपने घर में, चटपट बियाह कइ के विदा कइ दिए के चाही। भौजी, तू फालतू दिमाग जिन लगावा। अबहीं 12 पास किहे बाटे गुठली, इतनी जल्दी ओकर शादी कइ दी? अबहीं न देस दुनिया देखे बा, न समझे बा, न कौनो चीज की समझदारी बाटे। चला बियाह कइ दिया, 4 दिन रहे तब के भों भों कइ के फिर आके ही पहुँचे। बहिन हमार हुए, ओकरे शादी की चिंता तुमसे ज्यादा हमका बाटे, लेकिन अबहीं ना करब शादी। पढ़ाई लिखाई दिया ओका, पैसा कौड़ी बटोर, बढ़िया धूमधाम से अपने बहिन के बियाह करब। ओकरे पहिले माई हमार बिहवा कइ दे, हम सेट होइ जाई, बढ़िया मन लगाए के रुपया कमाए लागी, तबे ना बहिनिया खूब धूमधाम से बिहवा करबे। अरे केतना धूमधाम से करबा, उ तो रामै जाने। हाँ, मेहरी आवे के बाद में सब बदल जाए, तोहर मिजाज आवे। हमक मनसेधू ना है भौजी कि मेहरारू अउते भर में बदल जाबे, जैसे भैया बदल गए तोहरे अउते। देखियो अम्मा, सही दिमाग बतावा त इनका बेकार लागत बाटे। भौजी, तू अपन दिमाग अपने लगे धरे रहा, ठीक बा? हम अपने माई से बात कइ लियब। बताओ माई, का कहत है? लड़की हम पसंद कइ ले है या वही लड़की से हम शादी करब? का रे बेटउआ, काहे तै बौराए गवा है? तोरे शादी ब्याह के चिंता हम करबै ना, तै काहे इतना परेशान है? हम बढ़िया खानदान देख के, बढ़िया लड़की देख के तोहार ब्याह करब। खानदान और लड़की सब हम देख ले है माई, काली तू हाँ कइ दिया बस। का रे, ऐसे कैसे हाँ कइ दी? पता नहीं कौने जात बिरादरी के हुए, कैसी बा, कैसी नाई बाटे लड़की। चिंता काहे के हऊ माई, हम फटउआ धरे है अपने मोबाइलिया में, देख लिया और पसंद कइ लिया। यह देखा अम्मा, हियाँ ले बात पहुँच गए, मोबाइल में फाटू वाटू कुल लइ लिहिन। अरे अपने मन का केहे हऊ तो का हुए? भौजी तू तिनची कम बोला जाने, मैं ते फोटो देखो और बताओ तोहका पसंद बा लड़की कि नाहीं। नहीं तो रहे दे हमें फोटो वोटो देखे का, हम फोटो वोटो ना देखब। हाँ, हम अपना से जाब, घर दुआर खानदान सब देखब, लड़की देखब, तब पसंद करब, तब तोर बियाह करब। इतना मेहनत करत जरूरत का बा माई, हम लड़की खानदान सब कुछ देख लिए है, बस तू खाली हाँ कइ दिया। ले देखो माई, अच्छी बा ना लड़किया? अरे हमारी मैया रे मैया रे मोरे बप्पा, अरे अम्मा, ई लड़की हुए कि भैंस? का रे बेटउआ, इहे हथिया तहका पसंद आई ही? केतनी मोटी बाटे ई। ई तो आ जाए भैया तो दरवाजे मारा चली जाए, घर में हलिन ना पाए। अरे नाही माई, वतनी मोटी ना है ना जतनी तै सोचत है, फटउआ में तनी ज्यादा मोट आइ गए। अरे अम्मा, इनका बात ही ना मानियो, बहुत मोटी लड़की बाटे। ओ ही रे मोरी मैया, ये का गलवा देखा अम्मा, जैसे भदियली कोहड़ा, ऐसे एकदम फुलौरी, ऐसे फूला फूला। यह लड़की से बियाह कतई जिन करियो अम्मा। ओ ही रे मोरी मैया, ई दुलहिन कम हाथी ज्यादा लागे। अरे भैया, पूरी दुनिया मा तहिका इहे लड़की मिली ही बुलडोजर? कहाँ ज्यादा मोटी बा माई, तोहरे सब मोटी मोटी करे हया। केतना बढ़िया गोरहर गोरहर बा, सुंदर के गोल गोल टमाटर जैसा गाल बाटे, बड़ा बड़ा बार बाटे, कहत है मोटी बा। अरे माई, देखत है दूरिया से भीटहुरिया से देखाती बाटे, और भैया कहत है मोटी नाइन। माई रे, वही लड़की से बियाह कतई न करे भैया का। अरे बापा रे बापा, ना जहाँ आई जाए बैठी जाए उठिन न पाए, एक्को टहल वहल करिन न पाए। हरामजादा नहीं के, तुहे ज्यादा चिंता बा एके कामे धंधा के। तू है ना करबू ना काम धंधा, काम धंधा इतना करत है ना कि उतना तोहरे सब जनी ना कर पउबू। हाँ, हाँ, उ तो देखाते बाटे। ये तनी भैंसी ऐसी बाटे, मोट के गदही ऐसी, जहाँ बैठे बैठिन जाए, उठिन न पाए, का जनी कवन टहल करे। भौजी से तो बातें करब बेकार बा। माई तय हमका बताओ सही सही, यह लड़की हमका पसंद बा, यही लड़की से हम बियाह करबे। बताओ तय का कहत है? हमका ई मोटकी नाय पसंद बा, गदही हा हाथी। ई बुलडोजर नाय लावे के बा हमरे घर में, जाने? ये लड़की से बियाह ना होए। सही कहियो अम्मा, एका मोटकी के लइके ना आयो, नहीं मोटकी आई जाए तो जहाँ पसरी रहे, पसरी रहे, एक्को टहली ना करे, सारा टहलिया हमहिन का करे के परे। सही कहत हऊ भौजी, इतनी मोट के बाटे, ढेर ढेर खाबो करे, खाई ले तब के परी रहे, टहल वहल करे ना, ऐसे बियाह ना करे भैया। कान खोल के सुन ले बेटवा, यह लड़की से बियाह हम कतई न करब, चाहे तोर बियाह होए और चाहे न होए। हाँ अम्मा, सही कहियो। माई बहुत अच्छी लड़की बा, तोर खूब सेवा करे, घर के सारा काम करे और सब प्रेम से सबके साथे रहे। खाली तिनची भी मोटिन तो बाटे, मोटइया से कवन मतलब बा माई? जब हमें पसंद बा तो तोहन का कवन दिक्कत बा? हाँ, हमें दिक्कत बा, बतावा ले, भैंस ये सब पता है आई जाए, गाँव देश के टोला पड़ोस के मनई सब का कही है, अरे मोरे राम, फलानी पतोहिया तो पूरा बुल गुलडुआ जान बाय। हम ओसे मोटकी से तोहार बियाह करब ना। हाँ, सही कहे माई, सही कहे। हाँ, तो फिर तोहरे सब जने कान खोल के सुन लिया, हम बियाह करब तो वही से करब। अपने मन कइ जौ किहा, तो घर मा हलाई ना दियब, एका जान लिहा, जाए कहूँ लइके रहे अपने नानी। हो देखा बहिनी, कहिए से सपना सजाए है, अपने भैया के बियाह देखब, बढ़िया लड़की हेरब, बियाह करब, धूमधाम से बारात जाए, डीजे बाजे, डांस करब, ई मिले, ऊ मिले, आ ये उछिन्नी गाड़ू, सब हमरे किए कराए पानी फेर देवैया है। वैसे मोटकी भैंसिया से हम बियाह हुए न दियब तोहार। रह दिया दुलहिन, अब रह दिया ढील उल हेरे का। जा देखा, जौन करे खोए करत धरत जा तोहरे दुइ जनी, हम जात है खेते। हे हो, बियाह त कइ लिहा हमसे, आ लइके चलत हा अपने घरे, आ तोहरे घरे वाले हमें पसंदइ ना करतिन, अगर घर में ना हलइ दइहें तब का करबा? अरे हलइ कैसे ना दइहें, माई हुए हमार, पैदा किहे हइन, उपरा उपरा भले बोलें, लेकिन अंदरवा से हमका बहुत मोहात ही। तू उनके बेटवा हुआ, तुहे पैदा किहे हैं, तुहे त मोहाबे करिहें, लेकिन हमें ना मोहइहें, हमें साथे अच्छा व्यवहार ना करिहें तब? बात नाय ना मलकिन, अब हमसे तोहार शादी होइ गए बा, त जेतना हमें हमरे घरे वाले मोहइहें, वतने तुहू का मोहइहें। बस खाली तू यह ध्यान रखियो ना, खूब मन लगाए के हमरे माई के, हमरे भौजी के, सबके अच्छे से दिल जीते के कोशिश करियो, और खूब अच्छे से घर दुआर संभालियो, खूब प्रेम से सबसे रहियो। उ सब त हम करबे करबे, लेकिन तबो पता ना काहे हमरे डर लागत बा। अरे मलकिन, इतना काहे डराती है तू? चिंता जिन करा। अरे जब हम तू राजी, त का करिहें काजी? सही कहा चाचा, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। ए चाचा, दुनिया तोहरे साथे रहे चाहे ना रहे, हम तोहरे साथे हई। ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे। ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे। रह जाएंगे, रह जाएंगे, पैसे वाले देखते रह जाएंगे। रह जाएंगे, रह जाएंगे, पैसे वाले देखते रह जाएंगे। रह जाएंगे, रह जाएंगे, घर वाले देखते रह जाएंगे। रह जाएंगे, रह जाएंगे, घर वाले देखते रह जाएंगे। ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे। ला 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 ला। ए चाचा, तनी संभरा रहा, पहली दाईं चाची के लेके चलत हा घरे। अब्बा एक दाईं बवंडर बहुत तेज से उठे। अरे कल्लू बेटवा, जब शादी किया तो डरना क्या? चलो, सब देख लेंगे, निपट लेंगे। चलो फिर चाचा जी, come on, hurry up। चाची जी, welcome my house। बड़ा प्यारा लड़िका बाय। अरे तो मलकिन जनतू ना, बेटवा भले ही हमरे भैया के होए, लेकिन परछाई हमार ब्या, जैसे हम हई ना वैसे एक स्वभाव बा। दादी, अरे ए दादी, तनी सुपवा उपवा लइके आवा। मम्मी, अरे मम्मी, ढरकावन ढरकावन लइके आवा जल्दी। ए बुआ, कहाँ गइउ? खाली नगवा लिए मांगे रहत हिउ। अरे आवा तनी पहरुआ वहरुआ लइके, देखा तोहार नइकी भाभी आए हैं। अरे बूढ़ा निकरा जल्दी, तोहार पतोहिया आई बा, आवा परछन वरछन करा। का रे दुलहिनिया, ई कलुआ का चिल्लात बा दुआरवा खड़ा होइके? चलो देखी त। अरे हमारी मैया हो मैया रे मोरे बापा। अरे अम्मा जल्दी आवा हो, ए बिट्टी, अरे जल्दी आवा। देखा छोटकू काव कइके आया है। आही रे मोरी मैया रे बापा रे बापा। ई दहिजरा के पूत माई हमार नकिया कटाई के धई दिहिस। हमरे सारे अरमनवा पे पानी फेरी दिहिस। सोचे रहेन हम अपने बेटवा के ताईं बढ़िया लड़की हेरब, बढ़िया घर दुआर हेरब, डीजे बजवाउब, खूब शान से बारात लइके जाब, पतोह आए। अइया हैया काटू हमार सब सपना माटी मिलाई दी। का रे माई, केतना मिनहा किहे रहे थे, तब माने नाय भैया, तोरे खिलाफ बियाह कइ लिहिन ले जाइके मोटकी से। बतावा अम्मा, एतनी मोट मेहरारू का जनी कैसे इनका पसंद आई गए, हमका तो एकदम जैसे भदियली देखात बिया। अच्छा, अब खड़ी होइके सब जनी रामायण जिन बाचा, अब तो बियाह कइ लिहिन चाचा, ले आवा सूप ऊप, परछन वरछन करा दुलहिनिया के। हे देखा इनका करत हऊ का, इनके ज्यादा फिकिर पड़ी बा परछन करे के। परछन ना, इनके आरती उतारब हम। कल्लम जैसे लइके आहे का निकल जा हमरे घर से, हमरे घर में रहे के नाहीं, नहीं का मटकी के लइके। अरे माई, अब जवन हुए के रहा तवन होई गवा, गुस्सा थूक दे, अपने पतोहिया के स्वागत कर और खुशी मना के घर में लइके चल। अरे अम्मा, ई मोटकी घर में हाली उपाए कि घर में लइके जाबे कने अड़सा ले जाए दरवाजवई में। ये माई, एकरे मोटकी के ताईं तो दूसर महारा फोरे परे तही का, एतनी मोटी बा दरवाजवई टूट जाए हले त। छोटकी त छोट हो, तनी कम बोलू। है टिपिर टिपिर करे जाती हैं। के नाई ना। घरे में ना रहब तो कहाँ जाबे? यहीं रहब हमरे सब, हाँ। कैसे रहबा उछिन्नी गाड़ू? एका मोटकी लइके हमरे घर में हल्या, तो तोहार गोड़ तूरी दियब। हाँ माई, कहि दे वही सरिया में जाके लइके रहे इनका मोटका का, वही भैंसी के सरिया में रहे, एक ओरी भैंसी है, एक ओरी इनके दुई जने। अरे अम्मा, सरिया वरिया में जिनी रहै दियो, नहीं धीरे धीरे घरहू में हलै लगी हैं। एक काम करा ना, इनका वही जंगलवा में पठाई दिया परतियवा में, जाए वही मड़ई वड़ई छावा वही रहे अपने मोटकी के लइके। चल कुल मिला घर में हल जा, अब अंदर से दरवाजा बंद कइ ली, देखी ते का मोटकी के लइके कैसे घर में हलत है। अरे माई, जात है त जा, लेकिन पहिले परछनवा त कइ ले अपने पतोहिया का। परछन ना, जा चूल्हा के आगी धई दिया बड़का। अरे बहिनी चल। कहत रहन चाचा कि अब्बे तूफान बहुत तेज आए, लेकिन तू चिंता जिन करा चाचा, अबहीं कल्लू जिंदाबाद है। हाँ, परछनवा त करे के बाटे, चाहे दादी करे चाहे हम करी। यहीं रुका, हम आवत है। अरे, ई का बा कलुआ? अरे चाचा, तू का सोचत हा? पहली पहली दाईं हमार चाची घरे आहिन, त बिना इनका स्वागत किहे लइके चलब घरा में? आवा पहिले परछन करी, गीत गौनई गाई, सगुन हुए तब घर में चला। दीदी गनवा गा, हम चाची के परछी। 3:30 बजे, 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे, 3:30 बजे, 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। कल्लू से सुपवा उठत नहीं बा, मोरे चाची कई परछन हुअत नहीं बा, 3:30 बजे। आहा, कल्लू से सुपवा उठत नहीं बा, मोरे चाची कई परछन हुअत नहीं बा, 3:30 बजे। ओ 3:30 बजे दुलहिन कई परछन हुई, 3:30 बजे। बहुत अच्छे लड़िका हैं आपके घर। बस खाली तोहार मम्मी, तोहार भाभी और तोहार बहिन, इन्हीं सब जनी हमका देख के जरत हैं। देखते भर में सब जनी हल गई, दरवाजा बंद कइली। चिंता जिन करा, हमार माई बहुत अच्छी बा, दिल के बहुत साफ बा। खूब अच्छे से रहबू, हमरे माई के सेवा करबू और खूब बढ़िया से काम धंधा करबू ना, तो हमार माई सब खुश होइ जाए। धीरे धीरे तुहें अपनाइ ली। हमार बहिनिया, हमरे बहिनिया से तिनची बच के रहिउ, काहे से जतने उ टिर्रही बा ना, वतने खतरनाक बाटे। यही बात भौजी का, तो भौजी के टेंशन जिन लिया। हाँ, अच्छे से अपन बड़ी बहिन खान मानियो, अब अच्छे से रहबू तो वनहु सही होइ जइहें। अरे कल्लू भैया, इतना बहुत स्वागत सत्कार कइ दिहा, लेकिन ई बतावा, अब घर में कैसे हाला जाए? घरा तो बंद कइ दिहिन अम्मा, गेट वेट। का चिंता तू जिन करा चाचा, जात है ढोलुआ घरा मा की चढ़ जाब छता पे, ओकरे बाद जाके दरवाजा खोल दियब, अब तू सब हल जाया। हाँ कलुआ, सही दिमाग लगाए, जा जा जा, खोल जल्दी। हम जात हई चाचा, ओहरी खोलब, यही दरवाजे के लगे जा खड़ा रहा, तौने जैसे खोली तैसे सर्र से हली जा। ले दीदी ले, सुपवा लइके जा धया। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, ई दरवाजवा कवन खोली दिहिस? कैसे एन्हन घर में हली गए? कवन दरवाजा खोलिस, कवन खोलिस ई दरवाजा? हम नाय खोलन माई, हमका काहे घुइरती है? हम तो तोहरे सथवे घर में रहन। का रे सुटुकाही, घुघुटाही तैं खोले है? जा अम्मा, तुहू गजब है। हम तो खुदे चाहत रहन उन्हन घर में न हले, तो हम काहे दरवाजा खोल? अरे रमवा के मर्जी, तब कवन जादू है गा, दरवाजा अपने खुली गवा। अरे माई, ई कलुआ का गुण हुआ, कलुआ का। पहिले हटाओ नहीं के, जैसे लागत बा बहुत नीक काम करे है, पाँचे दांत निकाले है जवन। दखिनाही आज एका खाना ना देहे, और ना एका घर में हलै देहे, वहीं दुआरे एका खदेर दे। कहो अम्मा, अब का होए? अब तब हल गया देवर जी अपने मटकी का लइके, अब कैसे रहा जाए अपने सब करे साथ? अरे साथे का रहे के बाटे, जैसे लइके आए हैं वैसे में रहे, वही अपने कमरा में रहिहैं, अब कमरा से बहिरे निकरिहैं तो फिर ठीक है ना। पर सुना, हाल भले गा बा घर में लइके ओका मटकी का, लेकिन ओका मटकी का कौनो काम करे ना दिहु, ना वसे बोलत जाए, कौनो चीज से मतलब ना रखी वनहन दोनों से, जान लिया एकदम वनहन हइये ना आए हैं घर में। वही कहे अम्मा, ना बोला जाए, ना कुछ करा जाए, ना कुछ कहा जाए, खुदे परेशान होइके भाग जाई हैं। चले रहा चाल, बूढ़ा जतना चले खोए, हम अपने चाचा के साथे है। अब जनी ध्यान से सुना, वका मटकी का ना किचन में हलै दिहु, ना बाथरूम में हलै दिहु, ना घर का कौनो काम करै दिहु, और ना वसे एक्को जनी बोलत जायु। ई दायु ककु अब देखा बहिनी, एतना सपना सजाए रहन कि अपने छोटके बेटवा के बियाह करबा खूब धूमधाम से, खूब शान से बारात लइके जाब, डीजे बजवाउब, हेन करब, तेन करब, केतना सपना देखे रहन। ये हमार सारा सपना माटी मिलाए। घबरा जिन, जैसे हमार सपना माटी मिलाए है, वैसे तोहरे दोनों जनी जिंदगी ना नरक कइ दिहन, ना तोहरे सबका सपना माटी मिलाए दिहन, त कहे वही लागे। चला, चला सब जनी अपन काम धंधा कइके चुपाई मार के खाए खाए सोए जा, खाना पूछे के नाय नवन। ठीक बा अम्मा, चला। मन तो इहे कहत है ना कि बूढ़ा घेंचवा पकड़ी और दबाई दी, टाय टाय फुस होई जाए, है नहीं तो। लेकिन भैया बहिनी, बूढ़ा टाय टाय होई जइहैं तो वीडियो मजा कैसे आए? चला फिर आगे कॉमेडी देखा और आनंद लिया। मलकिन, तू हमरे घरे वालेन के बात पे ध्यान जिन दिया, बस तू अपना अच्छे से रहियो, बाकी सब ठीक होइ जइहैं। देखा मलकिन, हम अपने घरे वालेन के मर्जी से शादी करे हई, तो उनके सबका नाराजगी जायज बाटे, लेकिन तू चिंता जिन करा। जब तू अच्छे से रहबू, अच्छा व्यवहार करबू और बढ़िया काम धंधा करबू, हमरे माई के सेवा वेवा करबू ना, तो हमार माई और हमार भौजी बहिन सब खुश होइ जइहैं, सब तुमका दिल से अपनाई लेइहैं, फिर अपने सब हंसी खुशी रहा जाए। आप ओके चिंता ना करें, हम अपने काम से, अपने व्यवहार से तोहरे सब घरे वालेन का दिल जीत लियब। हाँ मलकिन, तुमसे हमका यह उम्मीद रही। कहो है अम्मा, केतना तू मिनहा किहू, केतना हमरे सब मिनहा किहन, लेकिन तब देवर जी माने ना, ओका डैनिया का लाए आए। चिंता ना कर दुलहिनिया, एतना परेशान करा जाए का ना, एतना परेशान करा जाए, खुदा ही छोड़ के भाग जाए। सही कहत है माई, ये मोटकी तिनचौ हमें ना पसंद बाटे। हाँ नहीं तो, जब ये एतनी मोट की हई गधइया से खाए लेइहैं चार थरिया, तब के बैठ जइहैं, उठिन न पइहैं और टहल का करिहैं। सुना, हाली हाली खाना वाना खाई लिया और जल्दी से ताला मार दिया किचन में और बाथरूम में ताला मार दिया, चारी ओर ताला बंद कर दिया, एक्कौ कमरा में इन्हन जाए ना पावे। चाबी छल्ला लाए के हमका दे दिया। दुई दिन भूखन पियासन मरिहैं, खुदे भाग जइहैं। बुढ़ंचा नहीं तो धरा चाबी छल्ला, ना अब्बे तहार चाबी छल्ला गायब करें त कहियो। हाँ अम्मा, चला चला, जल्दी जल्दी खाए पी लिया, जल्दी जल्दी मारी ता। चबिया लेके कहाँ जाबू बूढ़ा? वही अचरन त बनबू अपने। हाँ, कैंची धरे है, धोतिया सहित तहार चबिया गायब कर दिया बूढ़ा, घबरात काहे है? मैंने जिसे चाहा वही मिला सजना, मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, भाग्य जगे सच हुआ मेरा सपना। दे तुलसी मैया वरदान इतना, हरा भरा रहे मेरा घर अंगना। दे तुलसी मैया वरदान इतना, हरा भरा रहे मेरा घर अंगना। अरे मलकिन, कै बाजत बा तू यही जुनिया उठ के झाड़ू लगावे लागिउ? अबहीं त हम देखत हई चारी वरिया साना मन्न भवा बा, और घरहुन ना के उठा बा। लागत बा हमका अबहीं रात ही बाटे, इतना जल्दी का करे उठी गई? अरे रात ही नाई ना, 4 बजत बा, 4। 4 बजत बा? अरे तो कवन जरूरी बा 4 बजे उठे के तुमका? अबहीं चला सोई जा, अब एक आध 2 घंटा के बाद तब उठियो। नाही, हम ना जाब अब सोवे, इतना टाइम हम रोज अपने घरे उठी जात रहन। एक काम करे ना, अब जाए सोई जाए, अब फिर चाय वाय बना लियब तब आपका जगाउब। अब उठी है तो चलते हाली हाली घर का काम धंधा कई लियब, फिर नहाए धोए के पूजा पाठ करके तब चाय वाय बनाउब। ए मलकिन, परेशान जिन हुआ, काम धंधा होई जाए, पहले चला सोई लिया थोड़ी और। नाही, अब हम ना सोउब, और जा तू सोवा। अच्छा ठीक बा, हम जात हई, और जब बीमार होबू ना तो बताउब वही लागे तुमका। चली बहिनी, सब घर में झाड़ू लगाए ली खूब अच्छे से, अंगना दुआर महार कुल बहार ली, ओकरे बाद बर्तन धोए ली, फिर नहाए धोए के पूजा पाठ कई ली सब केरे। ला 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 ला। अरे मोरी माई हो, अरे हमारी माई हो, ई हमार पतोहिया एतना समकेरे घरवा कब लीपी पोती डराइस, एकदम चमकत बा। आज त हमार पतोहिया हमार मन खुश कई दिही। पतोहिया, ए बड़की पतोहिया। अरे मैया हो, का बा अम्मा? ठीक आव रे पतोहिया, घर दुआर लीप पोत के एकदम चमकाई के तब के फिर जाके सोई गए त। कवन घर दुआर लीप के अम्मा? हम तो काली रात के सोएन, तब से अबहीं उठत हई। हाँ, ते अबहीं उठत है, त ई घरवा के लीपी डराए बाटे। पूरा दुआर वहार इतना बढ़िया से बहारा बाटे, खूब अच्छे से लीपा पोता बा। ये अम्मा, हम 8 बजे पहिले कहिया उठन है कि आजे उठी जाबे? हमें लागत ना बिट्टी लीपे पोते होइहैं। अरे दुलहिन बाटी त बिट्टी लिपाइन पताइन लायक। तू 8 बजे सोए के उठत हू, तू 9 बजे सोए के उठत है। बड़ी सत्ती आई बाटे, आइ के लीप पोती दे। बात तो सही कहती है अम्मा, बिट्टी तो नाहीं कहियो झाड़ू पोछा लगावतीन, हमहिन तो करती रहन है रोजे, लेकिन ये इतना सबेरे के ली बहारे बा, लीपे बा। बिट्टी, ए बिट्टी। का बा माई? का रे बिट्टी, कवन जरूरी रहा इतना रात के उठे का? रात के उठ के एकदम कुल बहारी दिहु, चमकाए दिहु, गोबर लाइ के लीप दिहु, एकदम दुआर महार महकाए लाग। तो के गई सोई गई? ई का कहत है माई, कहूँ सपना वपना देखत रहे का? हम का करे उठबे सबेरे सबेरे 4 बजे? हम 9 बजे पहिले उठी थी ना, हम ना झाड़ू वाड़ू लगाए ही ना, हम लीपेन पोते है, गोबर हम अपने हाथे छुई थी ना, चलब इनके घर लीपे। अरे हमारी मैया, का रे, जब बड़की ना लीपित पोतित बहारिस, त न तैं कुछ करिस त के कइ दिहिस? अरे हे माई, अबहीं बगनवा मा से आवत हई ना, देखेन बर्तनवा वर्तनवा कुल माँजा वाँजा बा, एकदम चकाचक, चूल्हा उल्हा पोत के एकदम फिट। सही बिट्टी? हाँ भौजी, घर का सारा काम होइ गा बाटे। अब पूजा उजा का जनी के कइ लिहे बा। अरे अम्मा, हुवइ ना हुवइ, ई वही मोटकी का गुण हुवइ, उहइ करे बाई कुल। ओही रे मोरी मैया रे मोरे बप्पा, मारी से कुल भरा भंडा कइ दिही गई मोटकी। कहे रहन तू सब जनी दरवाजा बंद कइ दिही, कौनो घर मा उहलइ ना पावे, कौनो सामान छुअइ ना पावे, लेकिन कैसे उघाली घर मा? ये अम्मा, हमरे सबका का डांटती है? दरवाजा बंद कइ के चबिया तुहिन का तो देहे रहन है, तू जाना कैसे हाली। अरे मोरी माई रे, अरे मोरे बप्पा रे, हमरे अचरा म तो चबिया ही नाई ना, लागत बा हमार चबिया चोराई के लइके गई, खोल लिहिस घरा। कहाँ है ये मटका, कहाँ है? इनके आज हम भद्दा ना उतार दिहन तो कहीं। सास देली गारी, ससुर से मिले प्यार। सास देली गारी, ससुर से मिले प्यार। ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। हो ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। कहो हे मटका हे, तोहका जब मिनहा कहे रहन कि हमरे घर का कौनो सामान जिन छुइयो, त के कहिस तुहे बर्तन मांजे का, के कहिस झाड़ू लगावे का, के कहिस तुहे पोछा लगावे का, हैं? पाँव लागी अम्मा जी। दूर हट, रहे दे तै हमार पाँव लागे का। हे अम्मा, ऐसे जिन कहा, हमहू तोहार पतोह होई। तै हमार पतोह ना होए मोटकी, हम तैका अपन पतोह मनबे नाहीं करित। हमका ढेर अकिल जिन बतावा, ई बतावा तू, काहे तू हमरे घर के बर्तन छुई, काहे मांजी, का जानी कवन जात, कवन बिरादरी, का जानी कहाँ से मोटकी आई गई, हमार बर्तन छुई ली, सब भरभंड कई दिहिस। नाही अम्मा, हम तोहरे जाति होई, दूसरे जात के ना होई। अब अम्मा, जात बिरादरी से का हुआ थे? इंसान का दिल देखा जात है, दिल। ये अपन ज्ञान ना अपने लगे धरे रहो। अब आज के बाद हमरे घर का कौनो सामान छुइयो, तब मार के तोहार हाथ गोड़ तोड़ देब। मार माई, मार, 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 यही लगे झोंटा वोंटा उखाड़ ले मोटकी के। बहुत ये आई गई का जानी कहाँ से धमधूसरिया। हाँ अम्मा, सही कहा दे बिट्टी, दुइ चार घमक्का लगा, अब खुदे भागी। अरे बिट्टी, उखाड़ ना ले तू झोंटवा वही वरिया से। मन कहत बा ना, यह गजरवा पकड़ के लटक जाई, उखाड़ ली झोंटवा। हे बुआ, ऐसन गलती जिन किहियो, हाँ, नाहीं तुहू जौने दिन ससुरे जाबू ना, तोहरा नंदिया तोहार झोंटा उखाड़े, टेंशन जिन लिहियो। करे ठाऊ नहीं के, ई का कहत है? सही कहत हई, जैसन करबू वैसन पौबू। जब हमार चाची तुमका कुछु नाहीं कहतीन, त तुहू उनका कुछु जिन कहा। वो प्रेम से बोलथिन, त तुहू प्रेम से बोल। कल उठाऊ नहीं के, बित्ता भर का है, आया ज्ञान दिया, चले जाए यहाँ से। सुनियो, आज के बाद कौनो सामान छुइयो ना, कौनो काम हमरे घर के करियो ना। चल पतोहिया, come on, hurry up, follow me। सासू जी, आप चाहे जितना गुस्सा दिखावा हमरे ऊपर, हम अपने दिल पे लेबे न करब। काहे से हम जानत है कि हमरे हस्बैंड हमका अपने मर्जी से बियाह के लाए हैं, यही मारे नाराज है, लेकिन कितना दिन ले नाराज रहबू? एक ना एक दिन ना तोहका खुश कई के छोड़ब। सही बात कहू चाची, दादी बहुत अच्छी हैं, अच्छे से रहबू उनके साथे ना तो खुदे खुश होइ जइहैं। बाकी तू चिंता जिन करियो, कल्लू है तोहरे साथे। अरे हमार कल्लू भैया, ए कल्लू भैया, तोहार चाचा टाफी लाए रहे तोहरी ताई, चला दे दी, खाई लिया। आज जेठानी जी से होई गई लड़ाई, देवरानी से, हो देवरानी से होई गई लड़ाई, देवरानी से होई गई लड़ाई, देवर जी ओरहन लइके आवई। देवरानी से होई गई लड़ाई, देवर जी ओरहन लइके आवई। ननदी हमारी बहुत चुगलखोटी, अरे ननदी हमारी बहुत चुगलखोटी, होई तो घरे घरे झगड़ा लगावई, सास ओरहन लइके आवई। होई तो घरे घरे झगड़ा लगावई, सास ओरहन लइके आवई। मलकिन, ए मलकिन। का बा, आइके डिस्टर्ब कई दिहा? अरे दिन भर यह रीलिये बनावत रहबू कि कुछ औरो काम धंधा देखात? हाँ, जैसे कुल काम धंधा तू ही करत हा, सबेरे से बैठी ना है, गन गोबर पाथन, चारा लइके आयन, और अबही के कहन तीन चार रील बनाई ली, तो कहत है कि कामे नाहीं रहत। चला ठीक बा, कमवा त करबे करत हू मलकिन। एक काम करियो ना, वहीं चौकी पैंट बुशर्ट धया ही, ओका धोई दिहु, झुरवाई के प्रेस कई दिहु, काहे से हमका संझक बराती जाए के बा। का कहे? कपड़ा धोई दिया? अरे तोहार हाथ गोड़ जल गवा बाटे, बरी गवा बाटे, अपना ना अपन कपड़ा धोए पाउते। मेरे से छुट्टी ना मिली बा, कहूँ गोबर पाथा, कहूँ घास लइके आवा, आइए दिन भर ना कुछ करे का ना धरे का, अपन कपड़ा ना छांट पाउते। जाए का अपन कपड़ा छांटा, हम छांटा बाटब ना। हाँ, तू तो यस कहा दिया जैसे हम मलर के सोई थी, कौनो कामे ना करी, दिन भर खेतन में जुटा रही थी। अब मेहरारू हुआ तो का तू हमार कपड़ा ना छांटबू? यह इतना तोहर फर्ज ना हुए? हाँ, कुल फर्जवा हमरे बा, तोहार कौनो फर्ज नाहीं ना। चुप्पे चाप जाके धोइए ना, बहाई दिए कपड़ा, जाके बहरिए पड़े हैं, कपड़ा छांटे दी। जिंदगी में हमहीं तोहार कपड़ा छाँटी, तू कहियो हमार छाँट्या है? अरे, ये बताओ, आज तक कहूँ सुने है कि मनसेधू मेहरारू कपड़ा छाँटे? हाँ, तो यह कौने वेद पुराण में लिखा बाटे कि खाली मेहरारू मनसेधू सेवा करे? मनसेधू नाहीं कर सकते सेवा? जतने तोहार हक बा, उतने हमारो हक बा। ज्यादा टिपिर टिपिर बोले जिन, और जा कपड़ा उपड़ा छाँट ले आपन। हाँ। भागा भैया, जवन खतरनाक मेहरारू मिली बा, कि ऐसे तो बहस करब बेकार बा। ऐसी तैसी में जाए भैया, खेते से आवत है कुदार भाँज के, कपड़ा लत्ता कुछ ना छाँटब, चाहे बराती जाब चाहे ना जाब, हैं नहीं। इतना बढ़िया फ्रेश मूड में रील बनावत हैं, उछिन्नी गाड़ू सारा मूड खराब कर दिहिन। देखा हमरे जेठानी जी के, ये तो अपने पति देव तिनचो कदरे ना करते। देखा बहिनी, वैसे तो जितना पति का अधिकार बा, उतने पत्नी का अधिकार बा, लेकिन पति के सेवा करब पत्नी के परम धर्म होत है। चला, जब हमार दीदी नाय छाँटती हैं कपड़वा हमरे जेठ जी के, तो जात हई हमहीं धोए के फैलाई देबे। जैसे बड़ा भाई वैसे जेठ, है नहीं तो। फलाने भैया, ए फलाने भैया। का बा छनगू भैया? अरे भैया, चलबा ना बरतिया, बहुत तगड़ा ऑर्केस्ट्रा आवत बा। अरे भाई, तोहरी मेहरारू खान हमार मेहरारू काबिल थोड़ा बाटे। देखा तो हमार कपड़ा ही ना छाँटा बाटे, का चली? अरे यार, इतना तगड़ा ऑर्केस्ट्रा आई बा ना कि एकदम पूरा जिलवा में बखाना बाटे। अगर मिस कइ दिया बा ना, बहुत पछतावा। अरे भाई, तब तक हम कतई ना मिस करबे। एक काम करा, यह कपड़वा जौन पहिरे है ना, एमा तो बहुत माटी लाग गए बा, गए रहन गोड़े। तू यहीं रुका रहा, जाई पुरनका कपड़ा हम मांग लिए अपने मेहररुआ से, और उहे वाला पहिली उ तिनची साफ हो, फिर चला जाए जल्दी से। मलकिन, हे मलकिन। का वाई नरक मचाई दिहे है, है नहीं तो एकदम से कसम खाई लिहे है का कि हमका शांति से जिए न देबा, शांति से बैठे न देबा। जैसे खटिया पर गोड़ धरब, तैसे मलकिनिया, मलकिनिया। हमहू मनई हुई, हमहू का आराम करे के जरूरत लागत है, मशीन ना होई गए है। अरे मालकिन, हम तुहे कुछ करे के ना कहा था, इतना बवंडर मचाए दिहू। हमहू खेते मा से खेत गोड़ के आयन है, तोरी खान इतना बवंडर ना मचाए है। हम ही कहा था, हमार कपड़वा जौन तुहे धोवे के दे रहे हैं, ओका दे दिया, हम ऐसे पहिर के चला जाबे। कौन कपड़वा? वही बहावा हुए चौकिया पे, जा ले लिया। लिया भैया, हम आपका सारा कपड़ा धुआई के, झुरवाई के प्रेस कई दे है। अरे वाह ढनगू भैया, छोटकी भौजी तो बहुत अच्छी हैं। अरे छोटका बहुत अच्छा काम किहू जवन धोए दिहू कपड़ा हमार, कितना साफ धोए बा हमार छोटकी कपड़ा। उछिन्नी गाड़ू नहीं के, अगर ई कपड़ा पहिर ली है एक छांटा धोवा, तब आग लगा दिया, बर जाबा कपड़वा सहित। अरे इतना काम ऐंठती है, आज तक इतना बढ़िया कपड़ा हमार धोए है जिंदगी में, कहियो कहियो छांटा तू कपड़ा बहाए रही 5-6 दिन के बाद तो अपने छांटी थी, आवाज छांट दिस तो चिल्लाती है, ना अपना करबो ना क्यों करे दियबू। उछिन्नी गाड़ू, अगर तू कपड़ा क हाथ लगाए दिया ना तो तोहार हाथ ना फूंक दिहन बरगद कहा, बाकी पहले इनसे हम निपट, तुहका तो बाद में हम देख। करे हे मोटकी भैंसिया, गदइया, बुलडोजरवा, तैका के कहिस हमरे आदमी कपड़ा छुए का, हैं? काहे त हमरे आदमी कपड़ा छांटिस? दीदी, तू छांटे नाहीं रहू, वहीं फेंका रहा चौकिया पर, सबका कपड़वा छांटत रहन, तो इनहू छांट दिहन। आ भा दीदी, इतना काहे गुस्सात है? बड़ा जेठ जान ले, बड़े भाई समान हुआ थी। ई आपन भाषण हमका जिन सुनाई, हैं? ना एक लपोटा मारब ना बहरिया जाए के परबू। मोटका नहीं तो हथिया। जैसे हमरे देवरवा फंसाइली, वैसे हमरे मनसेधू फंसावे चाहत है का? आही रे मोरी मैया, ई सब बात जिन बोला दीदी। हम भैया का बड़े भाई समान मानी थी। भाई समान मानत हुए चाहे बहिन समान, आज के बाद आपन परछाई तक हमरे मनसेधू प ना परे दियो, ना तहार मोटाई हम झारी लेबे मोटका। ए लाओ, दे हमका कपड़ा, ना लई जात है एका नाली में बोरिया हो। ऐसे ही डाइनिया हमरे मनसेधू कपड़ा हाथ लगाइस। अरे मलकिनिया रहाई दे रे, अरे मोरी मैया इतना बढ़िया छांटे धोए बा। अरे राम हो, ई बौराई गई बा। अब रहाई दिया भैया, तू ऑर्केस्ट्रा देखा का, तोहार हम देख लिहन, तोहार ऑर्केस्ट्रा यहीं घर ही चालू बा, यहीं देखा। कब से दतुन मंजन कइके बैठी है, कौनो कुछ लौतिन ना है नाश्ता पानी। दुल्हनिया, ए पतोहिया। हाँ, का अम्मा? करे, हम इतने देर से उठन गएन खेते घूम आएन, वहीं तो जम्हाई लियत है। कुछ बनाए हो तो ला, हमें दे खाई, बहुत जोर भूख लागी। अरे अम्मा, आज हमारे एकदम उठाइन के ना मन कहत रहा, हम उठबई ना किहन, ना कुछ बनाएन है। बिट्टी से पूछा कि जान बनाए हुए। बिट्टी, हाँ, का माई सबेरे सबेरे भौं भौं करे लागत? करे 8:30 बज गए, 9 बजे वाली बा, तैका भाई सबेरे बा। ला दे कुछ बनाए है नाश्ता पानी। हम कवन नाश्ता पानी बनाए है, भौजी से मंगती नहीं। अरे बिट्टी का बताई, आज हमार अखिया नहीं खुलती रही, बड़ी देर ले सोतिन रही गए, लेट होई गा, हम कुछ नहीं बनाए। या खेत भौर के आवत है खट के, अबहीं तू सब जनी कुछ बनाए नहीं है। ये अम्मा, चिंता जिन करा, हम बनाए हैं नाश्ता, लिया खा। अरे माई रे, छी, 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 दूर, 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 दूर हट, दूर हट, ले जा अपन नाश्ता, हमरे आगे लइके आयु ना अपन नाश्ता फास्ता। अरे अम्मा, बड़े प्रेम से बनाए है तोहरी ताई पराठा और चाय, खाई लिया अम्मा। मैं तोरे हाथे छुआ पानी तक ना पिए, एक बार खाना बतिये छोड़। आई जा ना अब्बा, तोरे खपड़िया बहाऊ, हम लेवई ना जाब अम्मा, तोहरी ताई बनाए ही खा। हे बिट्टी, ए दीदी, चला तोहरा सब जनी खा, सबकी ताई बनाए। अरे हमारी मैया रे मैया, ई तो एकदम बेधरम कई दिही थी हमका। अरे हे अम्मा, वैसे पराठा बड़ा स्वादिष्ट देखात बा, चेक कई के देखी। दलिद्रिनिया तोहरे बहुत तहार लुलु लुलु जीभ करत। अरे माई, भूख लाग बा हमरे बड़े तगड़े में, ला एक परेठा हमहू दे दे। हटा भौजी, बगल हुआ, हम चेक कई के देखी पहिले। आहा, अरे माई, बहुत तगड़ा परेठा बना बा। अरे हाँ अम्मा, एतना नीक परेठा त हमहू ना कहियो बनाए। ए मैया रे मैया, जैसे तेकरे हथवा में जादू बा जादू, एतना नीक परेठा त पहली बार खात। ए माई, तै रहइ दे खाए का, लावे हमें दे दे, हम खाई ली। हाँ अम्मा, हमरे सबका दे दिया, तू जा भीतरिया में खाई लिया। अरे दलिदिरिनिये, चुप्पे चुप्पे खाई लिया, आ तब के यही थरिया धई दिहु। हाँ, ई जाने ना पावे कि अपने सब खाई लिहन। कह दिहु खाए नहीं, हौदिया में डाल दिहन। पराठवा भले खाई लिया थे, लेकिन इनका मोटका हम स्वीकार थोड़ो किहे है। और का अम्मा? अरे माई बचाओ रे, अरे राम हो, जेरा निकरा। अरे मैया हो, अरे मोर बिटिया, अरे मोर रनिया हो। अरे बट्टी तोहर पथरिया फिर जोर कई दिहिस। अरे हमार रनिया हो, अब कैसे तोहर जेरा बचाई? अरे माई, अब ना बचब रे, मर जाब। अरे राम हो, बहुत जोर पिरात बा। अरे अम्मा हो, बिट्टी के दर्दिया हमसे देख ना जात बा अम्मा। कुछ करा अम्मा। अरे का करी, पैसा बिना ऑपरेशन नाय कराए पावत है बिटिया के। ये अम्मा, पैसा नाय ना, खेत बारी गिरव दई दिया, लेकिन बिट्टी के इलाजवा करावा। सही कहे दुलहिन, लागत बा खेतवा बेचइन का पड़ जाए। ओके जरूरत ना पड़े अम्मा, लिया पैसा और बिट्टी के इलाज करावा। हाँ अम्मा लिया। तू इतना पैसा कहाँ पाई दुलहिन? हे अम्मा, हमार मम्मी पापा हमरे खाता में कुछ पैसा जमा करे रहे, वही मा से निकाल के लाए है। अरे हमार छोटकी दुलहिन, हमरे सब तोका इतना सताएन, इतना भला बुरा कहेन, लेकिन तू अपन अच्छाई नाय छोड़ी दुलहिन। हमार बिटिया का जनी का का तोका कई डराइस, लेकिन तू आज हमार मदद कई के ई साबित कई दियो कि तू ही हमारे घर का लक्ष्मी हुआ। दुलहिन, जौन कुछ गलती के हुई वका माफ करा, अब आज से तू हमारे घरे शान से रहा। देखियो बहिनी, अच्छाई के साथ नाय छोड़े के चाही। अच्छाई के सहारा लेबू तो बुराई एक दिन जरूर कमजोर होए और तोहार जीत निश्चित बा। वीडियो कैसी लाग, कमेंट में लिख के बतावत जाइयो।